रच के। का हो भाई? का ई तोहर मेहर रोज झगड़ा करत ही नारी, बतावा कैसे गन्हवाए बाटे, के साफ करे? यहाँ आवता है रोली। का कहत ह, का भा? कहत है नी पानी काहे बहावत है? ऐसे ही जाए हमरे मान का। तोहार आदत अच्छा नाहीं लागत। हाँ। ए, देखा, सूट पहन के घूमत बा, छोट बना साड़ी ऐसे ही घूमे, सूट पहने हई, कुल तोपान त बा। का तोपान बा? कुल खुला, मुड़ खुला थोड़ी न भौजी, ऐसे जिन बोला कर हमरे में। घरे में साड़ी पहने तो ऐसे शहर बाजार दुआरे घूमत है का? तो कवन खोल के टहरता, कैसे खोल टहरता? कुछ ना, ये पहले के नारी साफ कराई। नारी ना साफ होए। सलवार सूट पहने हम तोरे मुँहे लागे ना चाहे, तब एके बुलाई देइत है। एकर मतलब तोहन दोनों के एक्कै राज बा। हमन के एक्कै राज बा। अलगान है, ओइसे ही रहो। घुमाए ऐसे ही, तोहार नाई घुमावत जरत हुई बिना का? हमार नाई घुमावत, हम घरे में है सही से। का घुमाए भाई, चंडाई के बार कुल उड़ी के बाटे, घुमाए कैसे तोरे मुँहे? तबे तोहन के मनई बढ़ के, अब का चोंडा हमार आदमी बाटे। हम तो सोचत है ना, बेइज्जत करबे हमार। झाड़ के बरवा चिपकाए देते ही आपनों के। तई काट के लगा दे तोर भाई, भाई कैसे कहत है तोरे लाज भाई कैसे, भाई निक होता ही ना तो और कहते थे, जो। इहे बिगाड़े भैया, भैया निक रहा। हमार भैया निक रहन, तही कान भरे। जब से आई हो तब से उनकर बरवा झरी। हे भगवान, का बताई, बताए, बतावा। हे भाई, ये तनी सुनत है, बोलाए नारी सब। पपीतवा गिराए दे बाबा। भौजी जिन सुने। उहे पपीतवा लई ना, तहर मोहना दोनों जने कूच दी, हमारी बहुत कूच के देखावा, तोहे बिना काफी बाटे। बहुत।